ए दलाल, ये हमको कहाँ सुबह सुबह लेके आती? ओके नदिया दिखावे लेके आई। नदिया दिखाती? नदिया दिखाती, जो तुम्हारे यहाँ समुद्र ना होती, हमारे यहाँ नदिया लहर मारती। लहर मारती? लहर मारती। तुम्हारे यहाँ इतनी सारी कॉफी होती। अबे साले। कॉफी नावा ससुर के नाती, पानी है हमरे किहाँ का। ये तुम क्या बोलती? ये वाटर होती। वाटर नहीं, क्वार्टर। पानी है ससुर के नाती, चल जल्दी। ये देखा हमरे एक नदिया कैसे बाटे। ये कितना अच्छा नजारा होती, यहाँ हमको मजा आती। हम जानत रहे तू इस तरह जगह देखे ना होबू। अब एका देखत या बहुत नीक लागत है। ए दलाल, ये क्या बोलती, हमको समझ में ना आती। समझ में ना आती तो ना आती, तू पहले नजारा देखती। हे ललना, इतनी अच्छी खुशबू कहाँ से आती? इतनी अच्छी खुशबू इधर से आती। वो क्या बुलबुलाती? वो हमरे एक पनबुड्ढा अटे। पनबुड्ढा होती? वो तुम्हारे यहाँ जो मगर नहीं होती, ये हमारे यहाँ का पनबुड्ढा होती। अच्छा, पनबुड्ढा होती। पनबुड्ढा होती। तो कैसे उबाल मारती? ये ऐसे उबाल मारती रहती। ये कौन मगर होती, बाहर को भागती? तो बोले ना, वो पनबुड्ढा होती, वो भागती कूदती। दो पैरों पे भागती? दो पैरों पे का, चारों पैरों पे भागती हो। ये पनबुड्ढा क्या करती? ये पनबुड्ढा क्या करती नहीं, इधर से भागती ना, पिछवाड़ा में कूद कूद के काटती, भागती इधर से। Why are you running? Why are you running? अरे बाप रे! ला बीबी, अभी तो सुबह सुबह हमको मरवा देती, जान बची तो लाखों पाए। लौट के बुद्धू घर को आए। हे ललन, हम ई कहत ही, जोनो सरवा हुआँ मटिया बहावे के रहन है, इन्हें तीन जने बहवा ना लेते हैं। ए दलाली, ये क्या खुसुर फुसुर करती? ई सरवा फिन बोल दी, तोहरे ताईं जुगाड़ करत ही हम। शेख साहब, तुमको एक बहुत बढ़िया काम सिखाती, जो तुम्हारे जिंदगी भर काम आती। बैगन। हे ललनी, ऐसा कौन सा काम बताती जो हमारे जिंदगी भर काम आती? ए ललनी, ये आँख बड़ी बड़ी करके कैसे बतियाती? हे ललना, इनका तीनों को लइके पहुंचा हुआँ, हम आवत है, ठीक है? शेख साहब, चलती, तुमको काम सिखाती। मैं तारी गो भाई। शेख साहब, थोड़ा जल्दी जल्दी करती। ए माँ के, तेरी बहन को। हे ललनी, ये काम हमसे नहीं होती। ये कैसा काम सिखाती, हमारा आदमी गिर गिर पड़ती। बैगन। कहाँ गिर गिर पड़ती है तू सब जनी? ई ला, बंटी बबली, थकान की माँ का भरोसा, डेंडर का सुलझाया नंबर 1 प्रोडक्ट, बंटी बबली। जानता ललन? अल हबीबी, अल हबीबी, अल हबीबी, वल्लाह, वल्लाह। अल हबीबी, अल हबीबी, अल हबीबी, वल्लाह, वल्लाह। इधर जाती तुम, इसे छोड़ देती, इसका जो मन होती वो खाती। हुई, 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 हुई। कौन है रे? ये किसका अंडा होती? इस पेड़ का अंडा होती। यह पेड़ भी अंडा देती? ये गुलगुलाती, इसको दबा के देखती मैं। ये क्या निकलती इसमें से? थू, ऐसी कितनी गंदी चीज होती है, पीली फेंकती साली है। कौन है रे? ऊंट कहाँ जाती वो छोटी छोटी? चलती ललनवा को बताती, उसका ऊंट हेरा जाती। हाँ, भक्ति।